परी, आवाज धीम करो, लाइव आए हैं यूट्यूब पर। भैया लोग नमस्कार, गुड इवनिंग। कैसे हैं आप लोग? पीके अवधी कॉमेडी, 10 बज गया, लाइव आए सचिन कुमार पांडे जी। सचिन कुमार पांडे जी, भैया जी कैसे हैं? बढ़िया है भैया, सब आशीर्वाद आपका। आप बताइए कैसे हैं? हमारी वीडियो वीडियो कैसी लग रही है आपको? पीके अवधी कॉमेडी चैनल, अवधी भाषा में जो वीडियो बन रहा है आप लोग का, कैसा चल रहा है भैया? आनंद कुमार सिंह भैया जी, नमस्कार भैया जी। मुबीन खान, मुबीन भाई कैसे हैं? मुजीब खान, सॉरी भाई, मुजीब खान। बस पांडे जी, बस ऐसे आशीर्वाद देते रहें आप लोग, और बहुत बहुत शुक्रिया हमारे लाइव में जुड़े आप। और कुंभ गए थे कि नहीं पांडे जी अभी तक? कैसा है अभी, जाम वाम है कि नहीं अभी? राजू शुक्ला जी सूरत से हैं। मुजीब खान भैया, वीडियो में मजा आवत है। राजू शुक्ला जी, इंद्रजीत पाल भैया, जय श्री राम, जय श्री राम। नोटिफिकेशन का हमेशा इंतजार रहता है। सचिन भैया, बहुत बहुत धन्यवाद। राजू शुक्ला जी, रोहित सनातनी भैया, जय श्री राम भैया जी। मुजीब भैया, राजू शुक्ला, राजू शुक्ला जी भैया, 1.5 लाख होने वाला है सब्सक्राइबर, और थोड़ा सपोर्ट करें भैया, 2 लाख हो जाए मेरा। 18, नहीं, नहीं, बहुत सही, पांडे जी बहुत बढ़िया कर रहे हैं। अभी भीड़ है, तो अभी महाकुंभ जाना उचित नहीं है, और 18-20 में थोड़ा सही रहेगा। न्यू वीडियो का इंतजार रहता है भैया। आनंद कुमार सिंह भैया जी, बिल्कुल आपका नई वीडियो बहुत जल्दी मिले आपका देखे का, नया वीडियो आने वाला है आपका। राजू शुक्ला जी, बोलो। अच्छा, मेरा सब्सक्राइबर 1.5 लाख होने वाला भैया, आप चेक कर सकते हैं हमारी प्रोफाइल, पीके अवधी कॉमेडी जाके चेक कर लें। ABCD boss, मैं आपको जानती हूँ, आप लोग कैसे हैं? बहुत अच्छा, जानती हैं तो बड़ा अच्छा लगा, बहुत बहुत शुक्रिया। हाँ भैया, खाना वाना खा ले बाटे और बैठे थे। हमने सोचा आप कई दिन हो गया यूट्यूब पर लाइव नहीं आए थे। और राजू भाई, राजू शुक्ला जी भैया, बस खर्चा बर्चा मिल जाता है, बस समझ लीजिए आप ऐसे। बहुत जल्दी 4 मिलियन हो जाएगा आपका। बहुत बहुत धन्यवाद मुजीब भाई, आप सबके सपोर्ट रहे तो बिल्कुल हो जाए। नीलेश पांडे जी, काका जी बढ़िया है, सब मस्त हैं। बिल्कुल मुजीब भैया, बिल्कुल आपका सपोर्ट है। देखिए, हमारा 1.5 लाख होने वाला है आप लोग सपोर्ट की बदौलत। मुकेश पटेल भैया, हेलो भैया, आप कहाँ से गए साथी लोग? भैया, बाकी साथी लोग भैया अपने अपने काम में बिजी हैं, तो लाइव का कार्यभार हम ही को मिलता है। दिन में आएंगे तो सब साथ में रहते हैं, नहीं रात में सब अपने अपने घर। नीलेश पांडे जी, मैं भी सुल्तानपुर से हूँ। सुल्तानपुर से कहाँ से पांडे जी? बिल्कुल भैया, बिल्कुल मुजीब भैया, तभी तो भैया देखिए आप लोग इतना सपोर्ट कर रहे हैं, तभी तो आगे बढ़ रहा है। विपिन भैया पांडे जी, भैया जी नमस्कार। रितेश कुमार भैया जी, बादल यादव भैया, नीलेश पांडे जी, विपिन बरौसा से हैं भैया, बरौसा। मलीपुर से, मालीपुर से, लंभुआ से हैं भैया जी, बहुत बहुत शुक्रिया। शुभ रात्रि बाराबंकी हैदरगढ़ से संदीप भैया, मुजीब खान, दिलीप कुमार भैया जी, विकेश, बड़ा तेज तेज मैसेज आ रहा है भैया जी। मुजीब भैया, हाँ, ऋषभ गुप्ता जी भैया, कैसे हैं भैया? गुप्ता जी अयोध्या से हैं। राज भैया कैसे हैं भैया? दिलीप गुप्ता भैया, बहुत बहुत शुक्रिया भैया, आप सब इतना सपोर्ट करते हैं। अभी मैंने लास्ट में एक वीडियो डाली थी, पड़ोसी के जलन वाला वीडियो भैया, आप लोग ने देखा भैया, जाकर देखें भैया, वीडियो बहुत अच्छी थी। मुकेश पटेल भैया, हेल्प यूट्यूबर, मैं भी अलीगंज से हूँ भैया। अलीगंज से कहाँ के, कहाँ से हैं अलीगंज में? सुल्तानपुर भैया, हमारा अलीगंज बाजार पड़ता है घर। हाँ, विपिन पांडे भैया, हमारे दोस्त आए थे, कौन, क्या नाम था उनका भैया जी? अवधी में बोला कुछ। डॉक्टर अनुराग तिवारी प्रयागराज वाले। अरे भैया, दिना भैया अवधी में बोलत रहे थे। लाला का पुरवा, बिल्कुल बिल्कुल, मैं जानता हूँ। सुल्तानपुर भैया, हमारा अलीगंज बाजार पड़ता है घर। ये अलीगंज शिवनगर रेलवे स्टेशन, मुसाफिर खाना जगदीशपुर से पहले पड़ता है। अच्छा, तिवारी जी मिले होंगे अब जी, बिल्कुल। पांडे जी, वो तिवारी जी थे। अच्छा, रामायण का में बस्ती, बिल्कुल बिल्कुल, मैं जानता हूँ उनको। अंकित पांडे जी, क्या हाल है भैया जी, कैसे हैं? अंकित सिंह भैया, और तुम गंजे कैसे? अरे भैया, गंजा कैसे होइ गए, का बताइए, तो कुदरती चीज है, बाल नहीं ना भाई। हेल्प यूट्यूबर, कुछ गिफ्ट मिलेगा? बिल्कुल मिलेगा भैया जी, बिल्कुल मिलेगा। ऋषभ गुप्ता जी, दुबे जी, अब आपकी वीडियो क्वालिटी और, ऋषभ भैया, बस बहुत बहुत शुक्रिया। अब सब जानते हैं भैया, जब वीडियो बनाओगे धीरे धीरे एक्सपीरियंस आता है, धीरे धीरे बनता है और धीरे धीरे क्वालिटी बढ़ती है, तो सब कुछ धीरे धीरे परिवर्तन होता है भैया जी। पांडे जी बिल्कुल आएंगे, समय लगेगा, बिल्कुल आएंगे भैया। तिवारी जी का नाम भैया अंकित तिवारी है और काका जी का नाम है अरविंद कुमार दुबे और तिवारी जी का नाम है अंकित तिवारी। बिल्कुल भैया आएंगे, समय लगेगा तो आएंगे, बिल्कुल भैया। बिल्कुल भैया, अंकित पांडे भैया, तिवारी हमरे पीके अवधी कॉमेडी के हीरो हैं, जान लिया। और काका जी, काका बढ़िया है भैया, सब मस्त है। हाँ, तिवारी अकेले गए होंगे भैया। अक्सर वो बाहर निकलते रहते हैं भैया, इसीलिए वीडियो बहुत लेट आती है आप लोग के पास, क्योंकि तिवारी जी हमेशा रहते नहीं हैं। तो जब एक वीडियो बन जाती है, 2-3 दिन के लिए फिर वो नहीं रहते हैं। कुछ गिफ्ट है मेरे लिए, बताइए भैया, क्या चाहिए आपको, बताइए क्या? भैया बहुत बहुत शुक्रिया भैया जी, समय आने दो भैया, सब कुछ होगा समय आने पर। सिस्टम भैया जी, इन फ्रॉम आर्मी। काका जवान है भैया, अनुराग तिवारी भैया, काका एकदम जवान है। और काका के बोली जनते हैं कैसे बोलत है भैया, अवधी भाषा उनके पूरा अवधी, मतलब अवध मा ए साइड पे वायरल है सबसे ज्यादा। उनसे अच्छा अवधी भाषा कहूँ बोल नहीं पावता है काका जी से। और देखत होइहें भैया, आप सब सुनते होइहें, आप सब हमरे बात से सहमत हैं, कमेंट करके बतावें काका जी के भाषा से। का हुआ हो? खाओ, जानू। विवेक शुक्ला भैया जी, बिल्कुल, तिवारी जी, काका जी, सब लाइव हमेशा आते हैं, जब दिन में लाइव आता हूँ। बड़ा अच्छा लग रहा है मुझे। आदित्य मिश्रा जी, वीडियो बहुत अच्छी लगती है। बहुत बहुत शुक्रिया आदित्य भाई। विपिन भैया, हाँ बोला, बताओ का कहा था भैया? बिग फैन भैया, हमारे हेल्प यूट्यूबर के नाम से हैं इनको भैया, भी चैनल है शायद इनका। अरे विकास पांडे जी भैया, हाँ हाँ, भैया देखिए भैया, विकास पांडे जी हमसे मिले थे वहाँ पर अयोध्या में, और बहुत अच्छा लगा था मिलने का भैया, बहुत शुक्रिया भैया जी। मेरा एड्रेस शुक्ला जी है अलीगंज बाजार, जानते हैं ना आप लोग? सुल्तानपुर से लखनऊ रोड पर अलीगंज बाजार पड़ता है, मुसाफिर खाना जगदीशपुर के पहले। अलीगंज बाजार आएंगे तो पीके अवधी कॉमेडी सभी लोग जानते हैं भैया। विपिन पांडे जी, आपकी बात बिल्कुल भैया। विवेक शुक्ला जी, अभिनव वर्मा जी भैया, कैसे हैं अभिनव भाई? हाँ विपिन भैया, विपिन भाई बोलिए, विपिन कुमार पांडे जी क्या कहना चाह रहे हैं, बताइए। बस्ती आएंगे भैया, बिल्कुल बिल्कुल। अब तिवारी जी तो गए हैं, तो तिवारी जी के साथ कभी कभी आएंगे। पूरी टीम आएगी, जाएगी तो पूरी टीम जाएगी साथ में। आदित्य मिश्रा जी भैया, आप और काका जी सो क्यूट। धन्यवाद भैया आदित्य मिश्रा जी, बस आप लोग का आशीर्वाद ऐसे बना रहे हमारे पीके अवधी कॉमेडी पर। थोड़ा और सपोर्ट कर दीजिए भैया, हमारा 2 लाख हो जाए सब्सक्राइबर। थोड़ा सा जितना इतना अभी तक किए हैं सपोर्ट, ऐसे थोड़ा और कर देंगे। श्याम सुंदर भैया जी, काका जी भैया आराम करता है, कल वीडियो बने। विवेक शुक्ला जी भैया, नंबर बिल्कुल मिले, हम आपको मैसेज कर देंगे नंबर। अच्छा, वीडियो चाहते हैं बनाना, बिल्कुल भैया, बस्ती आए के वीडियो बने, थोड़ा समय के इंतजार करा, बस बहुत जल्दी होबे। अभिनव वर्मा जी, भैया जी आप कहाँ से हैं? सुल्तानपुर जिला है अभिनव भाई, सुल्तानपुर जिला है। बिल्कुल भैया, विवेक शुक्ला जी, भैया जी बिल्कुल, आप लोग सपोर्ट इतना प्यार करते हैं तो आप लोग से नंबर देना मुझे कोई दिक्कत नहीं है, आप लोग बस ऐसे। अनुराग तिवारी भैया, बिल्कुल समय लागे सब बने भैया। राम मिलन भैया, बहुत बहुत शुक्रिया, राम मिलन भैया जुड़ गए। किठौरा बाजार से राम मिलन भैया, का हाल चाल है? अभिनव वर्मा जी, सुल्तानपुर में किस ज्यादा? सुल्तानपुर भैया अलीगंज बाजार पड़ता है, मुसाफिर खाना से पहले। बिल्कुल भैया, नंबर मैसेज कर देंगे अभी। श्याम सुंदर भैया, मेरा यहाँ भी केवाईसी करने आ जाइए। अच्छा, केवाईसी वाला वीडियो देखे थे आप क्या? धन्यवाद भैया, धन्यवाद। राम मिलन भैया, बहुत बहुत शुक्रिया। ये भैया हमारे राम मिलन भैया हैं। कोनो ऐसी वीडियो ना हो जे पे भैया राम मिलन भैया हमरे वीडियो में कमेंट ना करे होइहें। इतना प्यारा प्यारा कमेंट करते हैं, बहुत सपोर्ट करते हैं पीके अवधी कॉमेडी का राम मिलन भाई। सब बढ़िया है राम मिलन, आप बताओ कैसे हैं, काम वाम चल रहा है बढ़िया? अनुराग कुमार भैया, हम गोठवाल गांव से हैं। अरे भैया, बहुत बहुत शुक्रिया। जय सिंह भैया जी, दुबे जी, क्या हाल चाल है? सब बढ़िया जय सिंह भाई, आपका आशीर्वाद। आए थे। बिल्कुल भैया, विपिन भैया, आदित्य मिश्रा जी, शादी कैंसिल वाला कॉमेडी बहुत अच्छा लगा था भैया, धन्यवाद। अनुराग पंडित और वीडियो बनाने से आपकी भाषा। बिल्कुल भैया, बिल्कुल। अवधी के प्रचार करे में लागन भैया, आप सब सपोर्ट करें। अवधी का इतना आगे पहुँचाइ दिया आप सब कि कम से कम भैया पूरे भारत में पहुँचे चाहिए अवधी भाषा। आपन वीडियो भैया, एक वीडियो वायरल भइ रही, लगभग 20 मिलियन फेसबुक पर। हाँ, तो भैया धीरे धीरे पहुँचत है पूरे भारत में वीडियो आपन, तो आप सबके आशीर्वाद ऐसे बना रहे। अजय कुमार भैया, अरुणेश कुमार भैया, गोठवा, अच्छा, अलीगंज के पास, बिल्कुल। अरुणेश भाई, जय सिंह भाई लखनऊ से हैं, बहुत बहुत शुक्रिया। बिल्कुल विपिन भैया, बिल्कुल, बिल्कुल। गिफ्ट वाला भैया जो है, गर्मी में भैया आप लोग को मिलेगा, थोड़ा सा गर्मी आने दो, जो हमारे बेस्ट हैं उनको मिलेगा, बिल्कुल भैया। बहुत बहुत शुक्रिया भैया, विपिन भैया, जय सिंह भैया, अजय कुमार। तो भैया, शादी वाली वीडियो आपका बहुत अच्छी लाग भैया, आदित्य मिश्रा के भैया। जय सिंह भैया, हमारा घर धनपतगंज में है। अच्छा जी, अच्छा, बहुत बहुत शुक्रिया भैया। जय सिंह भैया जी, बिल्कुल, मैसेज किया जाएगा भैया। विपिन पांडे जी, बिल्कुल, बिल्कुल। अंकित तिवारी जी का नंबर दे दो। बिल्कुल भैया, मिल जाएगा आपको। काका जी बढ़िया है, राम मिलन भैया सब ठीक है, मस्त हैं। अजय कुमार भैया, आपका चाचा और आपका एक्टिंग बहुत अच्छा लगता है। अजय कुमार भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया। पांडे जी, आपको मिल जाएगा भैया जी, अभी हमारी टीम आपसे बात कर लेगी भैया जी। विपिन कुमार पांडे जी। कुंभ मेला में भैया जो अभी तक मैंने जो महाकुंभ पर वीडियो बनाई है, आप लोग को कैसी लगी भैया वीडियो? राम मिलन भैया बहुत जल्दी मिल जाए, हम एक दिन सोचा था लेकिन अभी हम नंबर भेज देंगे आपको। बिल्कुल पांडे जी, बिल्कुल। भक्ति वीडियोस, जय श्री राम भैया जी, दुबे जी, जय श्री राम, जय श्री राम। कैसे हैं भैया जी? और भैया जो हमारे लाइव में जो मुझे सब्सक्राइब ना किए हो भैया, प्लीज मुझे पीके अवधी कॉमेडी को सब्सक्राइब करिएगा और लाइक कमेंट करना मत भूलिएगा। अजय कुमार भैया, बहुत अच्छा लगता है कुंभ वाला वीडियो। अच्छा जी, बहुत शुक्रिया भैया, हम आपको यूट्यूब से फैन हैं। बिल्कुल भैया, बिल्कुल, धन्यवाद भैया पांडे जी। राम फेर भैया काफी से भैया। हाँ, राम फेर भैया बहुत दिन बाद आवा बाटे लाइव। का करी भैया, थोड़ा टाइम नहीं मिलता है। बिल्कुल भैया, एक दूसरे का आशीर्वाद बना रहे। जो भैया भक्ति नाम का वीडियो बनाते हैं भैया, इनका नाम क्या है? आप नाम लिख देंगे तो बात करने में आसानी होगी। आदित्य मिश्रा जी, काका जी के दलाली वाला वीडियो, बहुत बहुत शुक्रिया भैया। ब्रजेश दुबे जी, सुपर से ऊपर कॉमेडी, शुक्रिया भैया दुबे जी, आपका आशीर्वाद ऐसे बना रहे। राम मिलन भैया, जब टाइम लगे बिल्कुल मैं नंबर मैसेज कर दूंगा आपको, तो बिल्कुल मुलाकात हो जाएगी। हम फेसबुक नहीं चलाते हैं। अच्छा विपिन भैया, बिल्कुल बिल्कुल, हम यूट्यूब से सपोर्ट करते हैं। धन्यवाद पांडे जी, धन्यवाद। ब्रजेश दुबे जी, जय श्री राम भैया जी। पीके अवधी कॉमेडी, जौनपुरिया अवधी। बिल्कुल भैया जी, बिल्कुल। अवधी भाषा भैया सब जने इतना सपोर्ट करा ना अनुराग भैया कि समझ लिया, इन सब भैया जितने कलाकार का नाम लिया है इन्होंने, सबका बड़ा सहयोग है। मुकुल द्विवेदी जी, अच्छा, मुकुल द्विवेदी जी। पीके भैया राम राम। और बताओ, का हाल चाल है, समाचार? रामफेर भैया, सब बढ़िया है, सब दुआ है, आप सबके आशीर्वाद है। बस आप लोग भैया हमारे 2 लाख सब्सक्राइबर करा देते हैं, आप लोग सपोर्ट करता है तो, लेकिन थोड़ा सा और करते हैं सपोर्ट, जल्दी से हो ही जात। बिल्कुल भैया, फेसबुक पे हमारी वीडियो एक अभी हाल ही में 20 मिलियन गई है और यूट्यूब पर भी जा रही है हमारी वीडियो मिलियन में। तो ये सब आप सबका आशीर्वाद है। पब्लिक बहुत सपोर्ट कर रही है अपनी अवधी भाषा को, क्योंकि भैया अपने अवध के आसपास की भाषा है ये अवधी भाषा में बहुत कमे वीडियो वायरल हुआ था, लेकिन आप सबके वायरल होती है, आप सबका आशीर्वाद मिलता है। बिल्कुल, देखिए, अजय भैया का लिखता है, अजय भैया लिखता है, "आप सब अवधी में वीडियो बनावत है, दिल टच कइ जात है।" तो बिल्कुल भैया, ऐसे प्यार मिलता है हमें सबका। बिल्कुल, बिल्कुल भैया आदित्य मिश्रा जी, बिल्कुल मुलाकात होगी। जब आप लोग कहेंगे, जहाँ पर कहेंगे, हम वहाँ मुलाकात होगी। आप लोग मैसेज करिएगा। हम वैसे जब कहीं पर निकलते हैं भैया जी, आपको देखते ही होंगे, तो पीके अवधी कॉमेडी जरूर डालती है, आज हम इलाहाबाद या प्रयागराज जा रहे हैं, अयोध्या जा रहे हैं। मैं पहले से ही मैसेज कर देता हूँ, ताकि मिलने में आसानी रहे। भक्ति भैया, मुकुंद भैया जी, हमारा घर पड़ता है अलीगंज बाजार, जिला सुल्तानपुर। ये मुसाफिर खाना जानते होंगे, शिवनगर रेलवे स्टेशन है हमारा। तो राजा शुक्ला जी, भैया आपका वीडियो बहुत अच्छा लगता है। धन्यवाद भैया राजा शुक्ला जी। हाँ विपिन भैया, ऐसे वीडियो देखा, शेयर करे जा सबने। हाँ भैया, मुंबई मा अभी मुझे कल एक फोन आया था, एक भैया का आया था फोन, तो वो भैया यहीं के, शायद रायबरेली के रहने वाले हैं, लेकिन वो 15-20 साल हो गया भैया जी, वो चले गए हैं हरियाणा में। उनकी वाइफ डॉक्टर हैं, अब वो वहीं पे रहते हैं। लेकिन भैया वो यहाँ पर अपना बचपना रायबरेली में गुजारे थे, तो जब हमारा वीडियो देखे भैया ना वे, तो अवधी भाषा में उनका भैया इतनी आवाज़ हमारे सबके पसंद आई, वे हमें फोन कइके, कानी कहाँ से नंबर ढूंढ ढांढ के, हमरे प्रोफाइल में, फेसबुक पेज में नंबर डाले हैं ना भैया, हुआँ से मैसेज करें, कहें, "भैया बहुत अर्जेंट है, बात करना है।" तो डॉक्टर साहब भैया बात करे हैं, बहुत मतलब भावुक रहे, कहें कि हम ई सब भाषा सुने ताईं तरस गए भैया हम, और शादी कर लिए भैया डॉक्टर, मतलब वहीं पे लोकल शादी कर लिए हरियाणा में, और फिर उनकी लाइफ बदल गई, थोड़ा पैसे वाले हो गए, कहे भैया पैसा तो खूब हो गया, लेकिन अपनी मातृभाषा भैया बहुत मिस करते हैं, बहुत याद आती है। आपका वीडियो देखकर अच्छा लगता है भैया, वही देखकर बहुत अच्छा लगता है। तो यही लिए भैया आप सब भैया अवधी भाषा का सपोर्ट करा। बहुत मनई इसे भैया परदेस चला गए, आपन सबके भाषा ही। बिल्कुल भैया, बड़ी वीडियो बने भैया, का है ना, बड़ी वीडियो थोड़ा समय के अभाव है सबके पास। बिल्कुल भैया, बड़ी वीडियो बिल्कुल आपके राय हम बिल्कुल स्वीकार है, बड़ी वीडियो बनानी चाहिए भाई। राम राम संदीप भाई। ब्रजेश दुबे जी, मुंबई वासी से वीडियो आपका देखता हूँ। ये देखिए, मुंबई से भैया हमारे ब्रजेश दुबे जी, गुजराती लोग ज़्यादा पसंद करते हैं अवधी भाषा। हाँ भैया, बिल्कुल, सभी लोग पसंद करते हैं अवधी भाषा भैया। ऐसा नहीं ना, सब लोग का जेका पसंद आवत भैया, सब पसंद करते हैं। दीपक कुमार भैया जी, भैया दीपक भैया हमारे घर आए अलीगंज बाजार, जिला सुल्तानपुर, अलीगंज बाजार, जिला सुल्तानपुर। बिल्कुल राजा शुक्ला जी, प्रतापगढ़ आएंगे आप, प्रयागराज जाएंगे, हम मैसेज करते हैं भैया जी, सबको लाइव आकर बताता हूँ भैया, मैं आज यहाँ जाने वाला हूँ, पूरी टीम जाएगी, तो ताकि सबसे आप लोग से मुलाकात हो जाए, जो भी हमारे सब्सक्राइबर या फॉलोअर हों, क्योंकि भैया बहुत कम ही टाइम लगता है निकलने का बाहर, तो इसीलिए जब भी बाहर निकलता हूँ तो आप लोग को भैया सूचित करता हूँ कि भैया जो भी, पिछली बार मैं वहाँ महाकुंभ गया था, तो रास्ते में भैया सब लोग मैसेज किए, "भैया मैं यहाँ पे मिलना चाहता हूँ, मैं यहाँ पे।" मैंने कम से कम दो तीन लोग से मुलाकात की थी। और एक अंतु के पास भैया मैंने मुलाकात की थी, प्रतापगढ़ में मुलाकात किया था, और धुप्पिया मऊ के आसपास। तो कई लोग भैया मुलाकात किए थे। तो ऐसे आप लोग, हम जब कहीं निकलते हैं, मैसेज करते हैं, मैसेज करेंगे आपके पास। बिल्कुल, देखिए, लखनऊ आएंगे तब भी मैसेज करें भैया, अभी तो कोई प्लान नहीं है। जैसे बनेगा प्लान, मैं मैसेज करूंगा आपको। संदीप भाई, भाई हमारा एक चैनल था पंच कॉमेडी। अच्छा जी संदीप भैया, बहुत बहुत बढ़िया, मेहनत करिए। त्रिवेणी तिवारी जी, नमस्कार भैया जी, नमस्कार। राजा शुक्ला जी, राजा शुक्ला जी, भोपाल में मेरा घर है। बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया। दीपक कुमार भैया, लखनऊ रोड पर अलीगंज है ना? आपकी रिश्तेदारी किस गांव में है दीपक भैया? दीपक कुमार भैया, किस गांव में है रिश्तेदारी आपकी? अवधी भगवान श्री राम की भाषा में, सीता भैया हनुमान जी कनक कह रहे थे। ये देखिए अनुराग तिवारी भैया कितना बढ़िया बात लिखे हैं। अवधी भाषा अपने भैया राम के भाषा आटे। अमन, अच्छा राजा शुक्ला जी भैया बहुत बढ़िया। अलीगंज चौराहे पे भाई। अच्छा जी, अच्छा, किसके यहाँ, कुछ नाम वाम बताइए, फिर जान जाएंगे। राजा शुक्ला जी भैया जी, बहुत शुक्रिया भैया। दीपक कुमार भैया, पिंटू गुप्ता के यहाँ। अच्छा, अच्छा, पिंटू गुप्ता जी, बिल्कुल मैं जानता हूँ भैया जी, हमारे मार्केट की अलीगंज के हैं। भैया जी, आप लाइव में कहाँ, काका? बिल्कुल भैया, काका जी और तिवारी जी, सब लोग भैया रात में सब जानते हैं, सब अपने अपने, अक्सर आते रहते हैं लाइव, लेकिन थोड़ा से कभी जब बिजी रहते हैं तो हम ही आते हैं लाइव। अभिषेक तिवारी जी, नमस्कार भैया जी, नमस्कार। आज भैया लगभग कई दिन हो गया था भैया, हम यूट्यूब पर लाइव नहीं आ पाते हैं, क्योंकि इंस्टाग्राम भी चलाते हैं, फेसबुक पेज है और यूट्यूब है। मेरा तीन चैनल है। निजाम अली भैया, भैया काका जी हमारे काका ही लगते हैं, हमारे सगे के काका हैं। अभिषेक तिवारी जी, भाई आपका वीडियो मस्त लगता है। अभिषेक तिवारी भैया, बहुत बहुत धन्यवाद। ऋतिक द्विवेदी जी भैया, धन्यवाद भैया जी। देखा ऋतिक भैया आइ गए। निजाम अली भैया जी कैसे हैं? अभिषेक तिवारी भैया अयोध्या से हैं। अभिषेक तिवारी भैया बहुत जल्दी अउबे अयोध्या, मार्च में प्लान बन रहा है, मार्च में आएंगे। आदित्य मिश्रा जी, तिवारी जी क्या हाल है? बढ़िया है सब, आशीर्वाद आपका। भुपिया मऊ में अवध स्वीट्स जो है, हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, अवध स्वीट्स में शायद वहाँ पर रुका भी था। नवरंग भक्ति। मुकुल द्विवेदी भैया बाराबंकी से हैं। दीपक कुमार भैया, बड़ी मजा आवत है भैया सब के कॉमेडी देखकर। हाँ दीपक भैया, ऐसे एंजॉय करा, हमारे कॉमेडी अवधी भाषा का सपोर्ट करा और वीडियो ज़्यादा ज़्यादा शेयर करा और ज़्यादा ज़्यादा सब्सक्राइबर भैया बढ़वावा। और भैया जी सब्सक्राइब ना करो चैनल पीके अवधी कॉमेडी का, सब्सक्राइब कर ला प्लीज। युवराज सिंह भैया, हाँ बिल्कुल युवराज सिंह भैया, मैं आपके बात से समर्थन है। काका जी के रोल भैया बहुत हमहू का अच्छा लागत है। अभिषेक तिवारी भैया, हंसी, अबे सुबह एक वीडियो डाला भैया, हंसी बहुत आवत भाई। जब वीडियो कबो कबो जब हंसी चालू हो जात भैया ना, तो वो दिन वीडियो नहीं बनते, खाली हंसीन हुआ था। वीडियो भैया शूट करे में बहुत, अब जानते हैं काका जी जब बोले लागत है ना, तो भैया हंसी नहीं तो का आए। आपके 10 से 12 सब्सक्राइबर। ये देखिए भैया, ये देखिए भैया वो कह रहे हैं, मुकुंद भैया लिखे हैं, 10 से 12 सब्सक्राइबर बढ़वा चुके हैं। भैया बहुत बहुत धन्यवाद, यही सपोर्ट चाहिए आप सबसे। तो देखा भैया, जब भैया आप सब सपोर्ट करिए हैं तो मजा आवत भैया जी, बहुत बहुत धन्यवाद भैया। अंकित भैया और अरविंद भैया के अलावा बाकी कलाकार का नाम क्या है जो वीडियो में रहते हैं? एक भैया बलराम यादव हैं जो विकलांग का रोल लेते हैं, और हमारी दादी जी हैं एक, और हम तो है ही हैं, हमारा नाम प्रमोद कुमार है। सुखराम दास भैया जी, धन्यवाद, धन्यवाद। बहुत दिन के बाद लाइव जुड़े भैया। युवराज सिंह भैया, बहुत बहुत धन्यवाद। ऐसे वीडियो देखत रहा, सपोर्ट करत रहा सबने। अब बढ़िया बढ़िया वीडियो दिखाओ भैया हम आप सबका आने वाले समय में। बिल्कुल भैया, आनंद मिलता है वीडियो देखकर। देखिए भैया, वीडियो बनाने का मेरा मकसद, आप लोग हमारे कंटेंट जो देखते होंगे, वीडियो देखते होंगे, और वीडियो बनाने का मतलब मेरा यही रहता है, कुछ न कुछ समाज में संदेश भी जाए और साथ में हमारी कॉमेडी भी चलती रहे और सबको एंजॉय भी कराते रहें। अब मेरा सबसे ज़्यादा उद्देश्य ये है, जो समाज में क्या चल रहा है, क्या सब लोग सोच रहे हैं, वही बनाते हैं वीडियो। तो भैया, इसलिए आप लोग सपोर्ट करते हैं, प्यार करते हैं भैया, बड़ा अच्छा लगता है। बिल्कुल भैया, आनंद आता है, बिल्कुल भैया। भैया, हमारा घर पड़ता है अलीगंज बाजार। अभिषेक तिवारी भैया जी, जब हम आप कहते हो कि का, बड़ी मजा आती है, बहुत मजा। काहो काका? युवराज सिंह भैया मुसाफिर खाना से हैं भैया, बहुत बहुत शुक्रिया, हमारे पड़ोसी हैं भैया युवराज सिंह भैया जी। राम जी की भाषा ऑटोमेटिक बढ़ेगा राम लला की कृपा से। बिल्कुल भैया अनुराग तिवारी जी, बहुत बहुत अच्छा लगा भैया। प्रयागराज, अनुराग भैया, इस समय प्रयागराज में हैं आप? तो प्रयागराज में हो तब की मुलाकात हो जाएगी आपसे, क्योंकि मैं सोच रहा हूँ आने के लिए। अभी डेट डिसाइड नहीं हुआ है, लेकिन आने की सोच रहा हूँ। अभी भीड़ बहुत ज़्यादा है, इसलिए नहीं आ रहा हूँ। बहुत जल्द वीडियो आने वाली है, नई वीडियो आएगी भैया, तो आप सब देखिए, सपोर्ट करिए, बताओ भैया। सुखराम दास भैया, बहुत जल्द बताओ भैया आपकी, बिल्कुल। बदायूं से हैं भैया जी, बहुत बहुत धन्यवाद। अच्छा, मुंबई में हैं भैया जी, देखिए अनुराग तिवारी भैया मुंबई में हैं। चलिए कोई बात नहीं, जब आएंगे तब मुलाकात करेंगे आपसे। अभिषेक तिवारी जी भैया गुड नाइट, भैया गुड नाइट, बहुत बहुत शुक्रिया भैया जी। विरार जीवदानी, अच्छा जी, अच्छा, बहुत बहुत शुक्रिया भाई। चला प्रयागराज आएंगे तब मुलाकात। प्रयागराज ही घर है आपका ना सर, अनुराग भाई? अभिनव दुबे जी, क्या हाल है भैया? सब बढ़िया। सचिन शर्मा जी, भैया जी खुश रहा भैया, धन्यवाद, धन्यवाद सचिन भैया। 8 से 10 मिनट का वीडियो बनाया करें। चलिए ठीक है, अब बढ़िया बढ़िया वीडियो आपका देखे के मिले और कोशिश यही रहत भैया, आप सबका वीडियो छोटी हो या बड़ी, लेकिन सोचते हैं आप लोग को पसंद आती रहे बस। हम आपकी सारी वीडियो देखते हैं भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया जी। नाम क्या है आपका भैया? ये जो भैया लिखे हैं, हम आपकी सारी वीडियो देखते हैं, आपका नाम क्या है? शुभ। हाँ भैया जी, बहुत बहुत, बहुत अच्छा लगा आप लोग से भैया बातें कर कर। और देखिए, आधा घंटा से ऊपर हो गया बात करते हुए, टाइम का पता ही नहीं चला। तो सचिन शर्मा जी, भैया जी हम भी देखते हैं। सचिन शर्मा जी भैया धन्यवाद। शिवम उपाध्याय जी, ये देखिए शिवम उपाध्याय जी, बहुत बहुत धन्यवाद। छविनाथ मिश्रा जी, भैया जी प्रणाम, बहुत बहुत लेट कर दिया आने में। छविनाथ मिश्रा जी भैया बहुत लेट कर दिया तो। बिल्कुल भैया जी, बिल्कुल। बिल्कुल भैया, वीडियो मिले आपका। छविनाथ मिश्रा भैया कहता है डेली लाइव आवा करा। हाँ भैया, लेकिन टाइमे नहीं मिलते, जानते हैं हमका, हमें तो एडिटिंगे करे पड़त ना भैया, तो एडिटिंग में भैया बहुत टाइम लाग जात, रात हो जात है, ये लिए नहीं लाइव आ पाइत। मनोज माधवन पांडे जी, आपकी कॉमेडी बहुत अच्छी लगती है, शुभकामनाएं। बहुत बहुत धन्यवाद भैया, आशीर्वाद ऐसे है आपका। अभिषेक तिवारी जी, भैया जी हमारा विवाह होने देना। अरे अभिषेक तिवारी भैया, हमरे काका के ना पता लागे, नहीं बियाहवा ना होए देइहें, बहुत हार्ड है हमरे काका। काका बियाह ना होए देइहें आप सबका। चलिए भैया, बहुत, लगभग 1 घंटा होने वाला है, लाइव आए थे, तो बहुत बहुत शुक्रिया आप सबसे बातें कर कर भैया। आप लोग सपोर्ट करिए हमारे चैनल पीके अवधी कॉमेडी को, और जो भैया वीडियो अच्छी लगा करे, शेयर करें, कमेंट करा करें, और यही सब आप सबसे उम्मीद है भैया। और भैया जो हमारे चैनल को सब्सक्राइब ना किए हो, प्लीज़ सब्सक्राइब करिएगा। और बहुत बहुत शुक्रिया, शुभ रात्रि, गुड नाइट, शुभ रात्रि, बाय बाय, फिर मुलाकात होगी भैया बहुत जल्द।